काहे का बित निहारत हुआ, हमका जैसे खाए चाहत। मने निहारी ना तो का करी? ई बताओ पहिले, रात भर तुम कहाँ रहे आज? मने तोइसे बताएन तो रहा सुखवा के लाग काटी। 4 बजे छुट्टी मिली थ्रेसरिंग करिके। आखिर जब हमरे मइहवा कटाइस 1 बिगहा के, तो वही के केम ना कटौबे? जब 4 बजे छुट्टी मिली रहे, तो वही के बाद घरे नहीं आवे चाहत रहा, वही के बाद कहाँ रहे? अरे मने वही के बाद कहाँ रहेन? अरे वो कही सुखवा कि जौन है कि जाओ ना हियाँ अपन गेहूं वहूं वही के परिया रहे वही खेतवा मइहाँ, तो कहिस कि हियाँ जौन है पहुड़ा जा नहीं का उठा ले जाई, तो हम दुइ जने हुआँ पहुड़े रहेन। सबेरे जौन है वही के गेहूं जब उठाए गए तो आएन। अच्छा, अच्छा, बोलाई सुखे भैया का? मने वही मा सुखे भैया का बोलावे कौनो बात है? अरे का हुआँ हम झूठी बोलित है? नहीं, नहीं, बोलाई लई तो सच झूठ का पता चली जाई ना ही लागे। तो ठीक है, तुमका नहीं विश्वास तो भाई बोलाई लिया, उ का बताई। तो भैया बाबू बहिनी हो रे, कहूँ सुखा कहूँ पूरी हमार पोल ना खोल दिए। का बात है, वैसे काहे मुँह करिके बतलाए रहे, ऐसे बतलाओ ना। ला फोन निकाला अपने जेब से, हमरे मोबाइल मइहाँ जौन है कि बैटरा नहीं ना, निकालो तो तुम्हरे वाले से बात करी सुखे से। हमरे वाले मइहाँ वो बैलेंसवा नहीं ना। तुम निकालो तो बैलेंस अब आ जाए अपने आप, तुम निकालो, हम बात करी, बहाना ना करो ज्यादा। लिया नहीं मनतू तो लिया बात कर लियो भाई। फोन मिलाए के दियो हमका। बड़ी डंपर मेहरारू मिली है यार। कर लियो बात, नंबर मिलाए दी ना। Hello, hello. Hello, हाँ बनवारी। अरे बनवारी, बनवारी कौन है? बनवारी के मोटका ही बोलती। अरे भौजी गोड़ धरी। खुश रहा भैया, बने रहा, नीके रहा। ई बताओ, काली तुम थ्रेसरिंग भरा है का? राती मइहाँ लाग कटी रहे का? नाही त भौजी, हमार लाग नहीं कटी, काल त चटकीला के कटी रहे। अब तब गए न भैया काम से। अच्छा, अच्छा। हाँ भौजी, का भवा? हम चटकीला के लाग कटवाइत रहे ना, बनवारी भैया हुए रहे, हमरे साथे लाग कटवावत रहे। अच्छा, अच्छा, यह बात है। चलो ठीक है भैया, रखो, यतने पूछे का रहा बस, यह कन्फर्मवा करे का रहा। चलो ठीक है भौजी, फिर काम बहुत है, भूसा ढोइत है। हाँ, तो अब बताओ, इनके आगे का जवाब तुम्हारा? तुम का कहे मनी हमसे कि सुखे भैया के लाग कटवाइत रहन, आ सुखे भैया का बताइन कि चटकीला के लाग कटत रही। अब बताओ, तुमका का कही हम? अरे वह मने चटकीला के समझत चाहे सुखे के, परिवार तो यक्के के आही हुई दोनों, तो एमा चाहे चटकीला के समझो चाहे उनके समझो, और रहे तो सुखे भैया हमरे साथे। नहीं तो तुमका झूठ बोले कौन जरूरत है? जब तुमसे हम साफ साफ पूछे ना तो तुम नहीं बता सकत हो। चटकिलिया भतार काटी के लगे का करे जात हो? जब 70 बार तुमका मना कर दी ना, कोई के आदत ये हमका नीक नहीं लागत है। वह हमेशा लड़ो लड़, लड़ो लड़ लगाए रहत है। तब ही ना तुम वही के हियाँ लाग कटावे पहुँच गए। यक्को बार ना हमका पंचन का इन्फॉर्मेशन दिया, ना तो अम्मा से बतायो, ना हाँ हमसे बतायो। कहूँ से बतावे का मतलब नहीं ना। चल दिया अपनी आपा। चलो ठीक है, कटाई दी ना, वह तुम्हरे खेते मइहाँ काम करा दे बराबर। नहीं, नहीं, वही का भतार काटी के हमरे खेते में बैठे कौनो जरूरत नहीं है। वही की तना हमें पास बहुत है, मिल जाई है बहुत मेहरिया ना के बैठी का। वही का बोलावे के जरूरत नहीं, हमें खेते मइहाँ बताई दी ना। अब का करी, अब कटवाई दी ना यार, अब कहत रही हाथ पाँव ज्वारत रही तो फिर नहीं, हमका मना नहीं करत बना, आपस के बात घर मा अपन गाँव मइहाँ मिलजुल के काम करे के चाहिए यार। कबो तुमहू के जरूरत पड़ जाई, कबो वहू के जरूरत पड़ जाई, यतना दुश्मनी नहीं लीन जाता है। देख्या बहिनी, देख्या, कतना झूठ बोलत हमार मनई। अच्छा ठीक है यार, गलती तो मान ली ना। अच्छा बताओ, संझा कहिया तुम्हें लिए चाट, फुल्ला, चाउमीन, समोसा, गोलगप्पा, जौन कहिया जौन ले अउबे। अब माफ कर दिया यार, माफ कर दिया यार, तुम जौन कहा जौन ले आई बाजार से। अरे यही बीत गाल ना फुलाओ यार, मजा नहीं आ रही फिर। यहाँ पेड़े तरे बैठे हैं तुम्हारे साथे, तुम गाल फुलाए बैठी हो। बताओ का खइयो, अबे संझा कहिया जाबे बाजारे हरचंदपुर के, आ ले अउबे जौन खइयो जौन। लिहे अइहो हो सैया समोसा चटनी, लिहे अइहो हो सैया समोसा चटनी, समोसा चटनी हो समोसा चटनी, लिहे अइहो हो सैया समोसा चटनी। जौ हो समोसा सास मोरी देखिहैं, जे हो समोसा सास मोरी देखिहैं, हाँ, सास मोरी। अच्छा चला ठीक है, ले अउबे समोसा चटनी, ठीक है, अब तो मान जाओ। कैसा दूनो के दूनो हियाँ बैठी दुपहरी में हियाँ जुड़ात है। अरे बनवारी, अरे जा तू तनी तेल पेरा लाओ तू। हाँ अम्मा, चलो ठीक है, हम तो सोचते रहन कि बाजार जाए के हमका रहा। चलो लाओ, हमका जौन है तेलहन भर के दे दिया, हम पेरा लाई जाए, वैसे तेला और वैसे समोसा चटनी ले जाए। हाँ बताई दिए, जौने सब जने वही एक समोसा दुई समोसा में हिस्सा बटाई लिए। समोसा चटनी को खाई रे, को खवासा समोसा चटनी? अब इन्हें दुपहरी में यहाँ बरिया बनाई गई मऊहा की, कतना आखिर तेल मसाला को खाई? अरे अम्मा, ले अउबे तई खाई लिहो, तुमहू खाई लिहो, सब जने अपन खाई लिया है समोसा, बहुत दिन से नहीं आए हैं। नहीं, नहीं, समोसा लावे कौनो जरूरत नहीं। अबहिन सब जने बरिया वरिया खाई न, अबहिन दुपहरी में यहाँ पेट भरा पड़ा। रह दे, कुछ लावे के जरूरत नहीं। घर में खुदे सब पर पकवान बना करा दुनिया भर का। का करिए समोसा समोसी लाके? देखा बहिनी, या बुढ़िया आई गे भतार काटी। हमका पता रही कि यह आई जाए तब कैंसिल कर दई हमार समोसा। हमार समोसा बहिनी बहुत खाए का मन करा कर, फेवरेट है, फेवरेट। अरे ले अउबे अम्मा, लड़का वरी कहाँ अपन खाए लिया है। अब कसा कही इनसे के मोटकी का खाए का मन है। देखा बहिनी, साफ साफ बतावे में इनका डर लागत महतारिया से। चलो ठीक अम्मा, फिर जौन है कि लाओ तेलहन दे दिया, हम जाई तेल पेरा लाई जाए। चलो ठीक, हम भर के धर दीना बांधी बांध के बोरिया, जाओ ले जाए लग गए। बस यही बातन में हमरे गुस्सा लागत है। काहे साफ साफ नहीं बता दिया अम्मा से? काहे नहीं बताया कि जौने मोटकी का खाए का मन, अतना डरात हो, अतना डरात हो तुम, जैसे खाई जाइए अम्मा तुम्हारी। अरे नाही, यह सब बात नहीं ना, वे अम्मा बिना परमिशन के उनके कसक हाँ कर दे उनके सामने। हम तुमका खातिन ले अउबे जेब में भर के, आ चुप्पे खाई लिहो चुराए के। नहीं, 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 यह कौनो बात नहीं ना, चुराए के तो हम ना खाबे। आज तो हम उनका देखान के खाबे। आ एक समोसा नहीं, 8 से 10 समोसा लेके आओ हमरी खातिर। आ उन्हन के सामने प्लेट कटोरी लेके बैठबे, दई के हम सबका खाबे, या ना कहीं तो हम कहू का ना दियाबे, लेकिन खाबे उन्हन के सामने हम, चुराए के तो हम खाबे ना, कौनो माने महिया। आज तो उनका देखान के रहबे कि हमहू चीज मंगावे जानी था। इतना ना डराए के चाहिए, समझ गए? कमात हो। अरे तो तुमका समोसा खाए के मन तो तुम खाए लिहो, तुमका दूसरे से का लेना देना, अपने कोठरी में बैठ के खाए लिहो, दे दिया लाए के चुप्पे, अब खाए लिहो, कहू के बतावे के जरूरत नहीं ना अम्मा हुनका। ना, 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 झिनकू के बप्पा, हम कहेन कि आज हम बूढ़ा के सामने खाबे, मने खाबे, हम अतना नहीं डराई तुनका, कमात हो, अतना अधिकार है, समझ गए हो? उन्हन के आगे न खाबे आज हम। अरे बहिनी हो रे, भैया बाबू लोग, आपे लोग समझाओ, हम तो इन्हन से हारी जाइत, अम्मा से हारी जाइत, का करी हम? इनकी कहती ना बोली तो नहीं बनत, उनकी कहती ना बोली तो नहीं बनत। अब अम्मा के सामने खइहैं बहिनी होरी तो महाभारत होइ जाई घर मा। नहीं, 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 आज चाहे महाभारत हुए, आ चाहे रामायण हुए, आ चाहे हुए कथा, आज तो हम उनके सामने खाइन के रहबे। देख लिहा झिनकू के बप्पा। हाँ?